हमरे भौजी के हुए वाला रहा कुछ, आय, आजे काल रहा त मने एतना रोज दिन चढ़ गवा। अम्मा कहती रही, बहिनी हो, असढ़वा बीतते होई जाए, अब सौनो चढ़ गा, लेकिन अबही तलुक कौनो खुशखबरी वबरी नहीं आवा। आय, का जानी मने कुछ भवा कि नहीं भवा। का करी बहिनी, मोबाइलवा में पैसवो नहीं रहा। आय, आज जान लो लड़े झगड़े, काल लइ गया है, रात के डरा लेके आया है। हाँ, मोबाइलो हमार बैलेंस ना, तब ना पकड़ी सुए। आय, अम्मा फोनवा नहीं करिन कि लाओ कह दीत है। बस हम रहिए अगोरित है, कब खुशखबरी आई जाए हमरे नैहर से। हेलो, हेलो, बिटिया, बिटिया नमस्ते। नमस्ते अम्मा, नमस्ते। भला कहो कि फोनवा कर दिहो। हे अम्मा, तुम तो कहती रही कि भौजी के नहीं, बस यही असढ़वा बित्ते होई जे सौनो चढ़ गवा, लेकिन अभी तक भवा नहीं। मने का होई गा रे अम्मा, हैं? कब ले हुई भौजी के? अरे बिटिया, तेरे भौजी के बेटवा भा परसुइया है। हाँ, अरे कजरा वजरा लगाइबो ना। अरे अम्मा, का कहती? बेटवा भा भौजी के? मने बतावा ले अम्मा, हैं? परसों भवा तो आज हमसे बतावत ही फोन कई के। हे अम्मा, मने जनते ही एकलौती हम, हैं? वो घर के बिटिया हन, हाँ? तो अब मने बतावत ही फोन कई के। अरे बिटिया, फोनवा तहार पकड़ते ही नहीं रहा, ला बतावत रहा रिचार्ज ना आई है, तब कौने मोबाइल पे और कोई नंबर नहीं जानत रही दुलहिन, हाँ, हैं? तब जब फोनवा आज पकड़ा, तब कहन कि लाओ बताई दीत है, हे बिटिया, चली आओ, बढ़िया से नियार काजर वाजर लगाओ, हैं? बड़ा तहार देख, सब एतना भाई पटीदार के पूछत है, हैं? कि बिटिया तहार काहे ना आई, बिटिया तहारे पहिले आ जाए के चाही। हे बिटिया, चली आओ, चली आओ बिटिया, पाहुन का लइके। अच्छा ठीक है अम्मा, रखो फोनवा, देखी खेते गया है, पूछी तो जइहे, वरना जइहे तो हम आइत है, ठीक है, जौन लै दई के। ठीक है बिटिया, ठीक है, जल्दी आए बिटिया, तहार रहिया अगोरा जाता है। हाँ बहिनी, यह दिन का तो हम इंतजार रहा कि अपने नैहर जाई, हैं? भतीजा भा, भतीजा, हाँ, हैं? हमरी भौजी के एकलौती, हमरी भौजी एकलौती हम नंद हन, हाँ, यह तो मांगे का मौका है, हैं? जब लई जाबे सोने के, हैं? चैन न लई जाए पाओ तो ठो गुंजहा तो चाहबे करी बहिनी, हैं? गोड़े हाथे के गुंजहा लई लेबे, का बिटिया हुआ तो वही पायल पहिरत ही बेटवो लोग, हाँ, पैर मा के गुंजहा पहिरत हैं, हैं? ना सोना लई पाओ तो चंदिये दुइ ठो लई लियब, दुइ चार जोड़ी कपड़ा लई लियब, अपनो खरती एक बढ़िया सनी साड़ी वाड़ी लई लियब, हाँ, और संडिलियो नहीं है, संडिलियो टूट गवा, दूसर संडिल लई लियब, बढ़िया सज संवर के जाबे। चली देखी तो अपने मनसवा लगे, हाँ, कह दी तो हमरे अम्मा के लग से बलउआ आवा, हमें भतीजा भवा है। वही अंगने मा बतासा लुटाई देबै, वही अंगने मा। सासू अम्मा, आज जान लियो चार दिन होई गवा, हैं? कल ये बात परसों ये छठी है, तो नंद रानी आवत है कि नहीं आवती है, हैं? मने ई नहीं कि लाओ चली जाइत है, भौजी के बेटवा भवा है, खुशी से आपन आई। दुलहिन, बिटिया हमार कहिनी कि हम आइत है, अरे बिहान आइ जाइए तो परेशान ना हुआ, ठीक है? अच्छा ठीक है सासू अम्मा, वहाँ मने कहन, अभी तो नंद रानी का कोनो वैसे खबर नहीं है कि हमरे भौजी बेटवा भवा है, लाओ चली जाई नैहर, काजर वाजर लगावे का है। रे तब ओका पता ही नहीं रहा बिटिया का, हमरे तक कैसे चली आई, वह पूछत रही, रही अगोरत रही। हाँ, ओकरे मोबाइल में यहाँ रिचार्ज नहीं रहा, दामाद जी आज डालिन तब आज पकड़ा, तब बताए दिहन है, त कहती बड़ी खुश भई, कहती हम आइत है अम्मा। हे दुलहिन, कजरा लागे हमरे नातिया का, हाँ, हाँ। चलो ठीक है सासू अम्मा। हे सासू अम्मा, कढ़वा बनाए हो तो दुइ ठो काढ़ा ले आओ और दुइ ठो पूड़ी ले आओ, खाए लीता है। हाँ, हाँ दुलहिन, बनाए न काढ़ा पूड़ी, ठीक है, लेके आईता है। ए बहिनी, बतावा ले हाल, नंद रानी का आई जाती, मने कजरा हमरे लड़कवा के न लागी, सुने सुने रही, हैं? हमारे, जान लियो, नियरहे नोखा बेटवा भवा हमरे, हाँ। देखत हो दादा, ये खेते में यहाँ पानी लगाया हन, हाँ, हैं? जान लियो, 200 रुपया, 250 रुपया घंटा मनई लियत है यहाँ, हैं? और थोड़ा बहुत जौन धान वान बैठा है, हैं? वका चली हम छोड़ के कहाँ जाई, हैं? जाई घरे खाना खाए, रोटी खाए, ई नहीं कि लाओ मलकिनिया हमरे लावे खाना दई जाए। भूख के मारा जान लियो हमार पेट हकर हकर करत है। हाँ, यका मोटकी का कुछ नहीं देखात है, वही घर ही में पता नहीं कौन तमाशा करती है। का बताई, कौन में हम छोड़ के चला जाई, कैसे इंजन हम छोड़ के चले जाई, हैं? दूसरे के इंजन हुआ है, वहाँ कोई चार बात दिए हमें डरवाही लिए, तो कहाँ से रुपया पैसा पैबे भरबे, हैं? अब मान लियो हम ये चला जाई, अपने खेत में धाने में पानी लगाए, कोई आवे मेड़ काट ले, अपने में भरे लागे, नुकसान है तो हमार हुई, हैं? 200 रुपया घंटा अलग दिए के पड़े, हैं? डीजल लावे के पड़ता इतना महंगा, सेचे के पड़ता, तब मोटकनों का कुछ पता ही नहीं चलता है। वह घरे बैठी ही नहीं कि लाओ रोटी पानी दे आई, खाए लिए, हाँ, आपन पेट भर ली सोई, लेटी बैठी हुई, या तो घर दुआरिया करतू हुई। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो। हाँ, हाँ, देखेन मलकिन आई गयू। रोटी पानी लाए कि वैसे खाली हाथ चली आयू? अरे, रोटी पानी ले आई भाई। हे जी, हाँ, जानते हैं? हाँ, हमरे भौजी के बेटवा भवा है, हैं? हमका नैहर जाए के रुपया पैसा चाहत रहा। अच्छा, रुपया पैसा मांगे खातिर आए हो, रोटी पानी ना लाए हो हियाँ खेते मा? खाना वाना चलो खाए आए हो घरे, हैं? हे, देखो, पैसा हमका चाहत है 20,000 रुपया। देखो अब चांदी इतना महंगा है तो सोना ना लै जाए पर तो चांदी लै जाए सकित है। हाथे गोड़े मा का गुंजहा, हैं? हमरे लगे साड़ी बढ़िया नाई, साड़ी अपना खरती, हैं? और एक ठो संडी लेबे है ना भौजी खरती कपड़ा, हैं? हे जी, देखा 20,000 रुपया हमका कहूँ व्यवस्था करवा देते। वाह रे मोटकनऊ वाह, जेबी में सारे 10 रुपया ना, 20,000 रुपया चाही। ए मोटकनऊ, ज्यादा उछलो कूदो ना। हाँ, हैं? देखो, जितना रुपया पैसा हुआ है, वही हिसाब से तू अपन बजट देख के करा जात है। यह मनी कहावत नहीं सुनी है, जितना चादर बड़ी हो, उतना ही पैर पसारो। हाँ, ज्यादा बड़ा ना पसारो कि चादर के बहिरे गोड़े निकल जाए, समझियो? हमरे लगे झोरी में झाट नहीं है। चलो यहाँ निकल आओ, फुटा चल के पैसा वैसा नहीं है। जी, तभी बताओ तो, हम कजरा लगावे ना जाई, कोही से उधारी बाढ़ी लवाई दियो ना, तब बाद में यहाँ दे दिया जाई। हाँ, देखो, इतना दिन के बाद हमरे भौजी बेटवा भवा है, पावे लहावे के दिन है। हाँ, और झार के हमका सोनवा मांगब, हैं? झुमकी उमकी ना है, झुमकी मांग लिया मैं, और हार वार नहीं तो ले लिया भाई अम्मा सनी। हाँ, हैं? ये इतना अच्छा मौका है, तो हाथ से गंवाए दिया था, हाँ? हैं? बताओ, और ऊपर से बेइज्जती चार मनई थू थू करी है कि एक्कई नंद रही, अब कजरो लगावे अपने भतीजवा में नहीं आई। अच्छा, हे मोटकनऊ, हमरे लगे तो है नहीं, जाओ देखो पाओ कोही से मांग लियो, तो हम बाद में चलो दे दिया भाई, ठीक है? हैं? यही लगे तो हमरे जेबी में नाई 10 रुपया ठिकाना नहीं है कि हम एक ठो आसकी गुटखा खाई ली, हैं? चलो, जाओ, जाओ कोही से ले लियो, तो हम बाद में दे दिया भाई। हे जी, तोहरे दोस्त से उनसे मांग ली, हैं? वो का बोलता है, हैं? जय मांग ली बिरजू से, जय मांग ली। दियो, देखो, हुए तो दे दिया, ठीक है, तो हम बाद में दे दिया भाई। जाओ, जाओ, ले लियो जाके, तो हम दे दिया भाई। नहीं तो गहना गुरिया पैबो, वह बेच के फिर दे दियो। अरे, वके तो परेशान ना हुआ। अब काजल लगाए बे, न्यौछावर में जो रुपया पैसा गिरी, हैं? सभे गाँव के इतना बड़ा पटीदार है हमार, सभे देहे ले हैं, अम्मा हमार सबके खेत दिहा लिया ही, हैं? वही के पैसा हम दे दिया उठाई के, है कि नहीं? हाँ, अब झूर झार वैसे जावे तो हंसी हुई, अपन सबके बेइज्जती हुई, चार मनई के थू थू हो जाई, हैं? तू का चाहत हो तोरे ससुराल में थू थू हुए तहार, हैं? हमार तो कोनो बात नहीं, तोहार से ज्यादा बेइज्जती हुई। हाय रे मैया, इनका आदमी नहीं लेके दिहिन, तबे तो बेचारी ना लाई सोए। औरत जात कहाँ पावे रुपया पैसा, समझो? हाँ, हैं? इज्जत रखे खातिर कुछ नहीं कुछ तो जुगाड़ करे ही पड़े। ठीक है मलकिन, जाओ, जाओ, देखो बिरजुआ धरे हो तो ले लियो जाए के, तब बाद में दे दिया जाए और का, कहूँ नहीं कहूँ लेके। देखत हो, मोटकनऊ आई ना पैसा मांगे, हम तो जानी रोटी पानी लेके आयन होई हैं, भौजी के बेटवा भवा है तब जाए आई। हाँ, अब का करी, अब खेत वेत भर लिया तब भाई हम जाब रोटी खाए। बिरजू भैया, हे बिरजू भैया, हाँ हो घरा। अरे भौजी, गोड़ छूता है। खुश रहा देवर जी, खुश रहा। अरे बिरजू भैया, आए, तोरे लगे आए न हा। अरे भौजी, आजकल कहाँ रहती तू, हमका देखात नहीं हो, हैं? आज कहाँ तू ऊपर आई परी हमरे घरे? हाँ, आ बैठा बैठा, मलकिनिया घर आई तो पानी वानी पियाई है, चाह वाह बनवाई। अरे भैया, का करी, जनते हो, हैं? इतना घरे काम रहता है, गोरू बछरू दुई ठो है, वका देखे के पड़ता है, छगड़ी उगड़ी रखे, वका चरावे चली जाते, टाइमे नहीं मिलता है। हाँ, हे भैया, तोरे लगे मतलबे से आन नहा, थोड़े हमका पैसा चाहत है 20,000। अरे भौजी, 20,000? मने बनवारी भैया हमका कब दिहिन, हैं? हमरे जिगरी दोस्त कब दिहिन हमका 20,000? तुम मांगे आई गयो, हैं? पूछू नहीं कब हमका दिहिन ना, बिरजू कब दिहू? अरे देवर जी, हैं? तोहरे दोस्त दिहा नाई है, हाँ, उधारी मांगा ना, उधारी दे दिया तो तनी में भतीजे भवा है, चली जाए अपन, हैं? नेगा चारा पावे का दिन है। अरे कुछ लेके ही तो जाए परी, जनते हो सोना चांदी में तना आग लाग है, हैं? तो नहीं से अगर सोना ले पाए, खरीद पाए, औकात नहीं है, तो चंदिया एक दुई ठो ले लिया भाई, और कपड़ा लत्ता ले लिया, भौजी खरती ले लिया, अपना खरती साड़ी वाड़ी लेके चली जाबे। अरे भौजी, तो हमसे का करे 20,000 रुपया मांगे आई है? वो तो बनवारी भैया दिए ना, हम कहाँ रखे हम पैसा? हमरे मेहरारू लड़का वैसे खर्चा लाग रहा है। अरे देवर जी, जितना बार कितना बार हम तुम्हें समझाई कि मने हम दिहा ना आई हैं, तुमसे आयन है मने उधारी लिए, उधार दे दियो हमका। अरे भौजी, झूठ नाई बोली था, जनते ही हो, गाड़ी निकुरवान है लोन पइहा, तो लोन हम भरित है, कहाँ पाई पैसा इतना 20,000, हैं? 1000-1200 के बात हुए, 1500 तो जेबी में है, दे देता है, ले जाओ अपन। अरे देवर जी, इतना उम्मीद लेके तोहरे लगे आए ना, तू तो हमार मने तोड़ दिहो। अब कैसे हम जावे अपने नैहर, कजरा लगा अपने भतीजवा के, हैं? कैसे जावे, हैं? इतना उम्मीद लेके आए ना बिरजू भैया तोहरे लगे कि तू नाही ना करबो, लेकिन आज जुबान हमार खाली होइगा। हाँ, सुबेरे के टाइम। अरे भौजी, जब ना है तो का करी? ये भौजी, अब बात कही, काहे ना अस्पताल में ले जाती हो बनवारी भैया कहीं, हाँ? खूनो उतरवाई लियो, खूनो उतरवाई पैसा मिलता है। हाँ, एक बार ना हमरे काम लाग पैसा का कोई नहीं मांगे दीस, तो हम खूनो उतरवाई के पैसा हम फिर लेके गन जमा करेन। हाँ, हैं? और कोई के सुतही बारही नहीं भवा, खूनवा हमार फिर होइगा खान पियन। अरे बिरजू भैया, ई का कहत हौ? खूनो बिकत है? हम सुनबे नहीं करेन है। अरे भौजी, का नहीं बिकत है? आय, चली जाओ अस्पताल, हम लइके बनवारी भैया कहिया, वहीं निकलवा जाए दू थैली, जितना तोहे पैसा के जरूरत है। वहाँ डॉक्टर पैसा दे देहैं, तुम बढ़िया आराम से अपन लइ जाओ नैहर मइहाँ, मान सम्मान इज्जत बना रही और रुपया पैसा बनवारी भैया न लौटावे पड़ी, बाद में खइहे पीहे फिर ठीक होइ जाई। हाँ, देखो हम बिल्कुल टंटस हन, हैं? हमहू ऐसे करेन ना, तो वही से तोहे आइडिया दीत है। अरे भैया, तो बहुत गजब बढ़िया बात है। अब केकरे लगे जाई और मांगे पैसा कौड़ी? हाँ, और का, इतना खून मने खाए पिए खून तो हइये है उनके। ले चली तो उनका अस्पतालिया मइहाँ निकलवा दीता है। चलो, एक आइडिया तो मिल गवा, कौनो नहीं कौनो मेर का अपने आदमी कहिया लेके जाए का है हॉस्पिटल, वहाँ निकलवा दीता खूनवा। हाँ, पैसा मिल जाए, हमार कामो बन जाई, इज्जतियो बनी रही मान नैहर मा, हैं? सब कुछ लेके जाबे तो बढ़िया गरुहर लेके पइबे, हाँ। लाओ जल्दी जल्दी खाई तो, बड़ा जोर भूख लागा है, भूख के मारे कंट्रोल नहीं होता है। हाँ, अपना तो खाई लीस रहा, पूरी सब्जी बनाई तब तो भर थरिया खाइस हुए, पूरी सब्जी ओकर बड़ा फेवरेट है। हाँ, जब देखो पूरी छान के रख दियत ही। अब हम तो नहीं खात रहन, लेकिन अब खाही के पड़ी, हैं? अब वो कहाँ सुने वाली है, गई अपन रुपया पैसा मांगे, ओकरे भौजी के बेटवा भवा है, हैं? लाओ खाई जल्दी जल्दी। हाँ, हाँ रे, हे झिनकू बप्पा, सुनते हो? हे, सुनो तो, तू बहुत जरूरी बात करे के है। हाँ, रुकी रहो, पहले खाई ले तो, बड़ा जोर भूख लाग है। अब अरे मलकिनिया, पैसवा दीन हमार दोस्त बिरजू? ए जी, देखो, पैसवा तो नहीं मिला, लेकिन एक ठो आइडिया मिला है। आओ चली हॉस्पिटल। अरे मलकिन, हमका का होइ गवा, मने हॉस्पिटल चली, हैं? मने हम तो ठीक हन रे, हैं? थोड़े थकान हुआ तो खेत में पानी लगाए रहन, आराम करबे ठीक होइ जाई। हाँ, हम बीमार उमार नहीं हन, हमका नहीं जाए का हॉस्पिटल, जा तू जहाँ जाए का है। हाँ, हमका आराम करे दे, हैं? अरे झिनकू बप्पा, तुम तो बड़े भोले हौ, हैं? चलो तोहार खूनवा उतरवाइ दीत है एक थैली, और मिल जाए 20,000 रुपया, और अपन नैहर चली जाबे, हैं? नैहरे जाबे, बढ़िया हुआ, बढ़िया गहना गुरिया पइबे गरुहर नियग। ए मलकिनिया, तू हमका मारा चाहत ही? मारा चाहत ही, का कहत ही? हमार खुनवा बेच के तू नैहर ले जाबे, शौक पूरा करबे? हैं? हे मलकिनिया, देख, ई बिल्कुल गलत करत ही। हाँ, हम कहूँ ना जाबे, ठीक से ठीक। हे जी, आ तुहू का जनी का परेशान होते हो भाई? हाँ, खून तो देखो फिर बन जाई दोबारा, खाबो पीबो होई जाई। हैं? अब देखो, इतना बढ़िया मौका मिला नैहर मा नियगा चारा पावे का, हाथ से तू जानत हो गवाई दी, हैं? गवाई दी, तू बताओ, हैं? 2-4 लाख के धने मिल जाए, 1-2 लाख के कोनो चीज जेवर मिल जाए, इतना सोना चांदी महंगा है। चांदी ना लेब हम, सोने के चीज मांगब, ये तोहार एक तो काने मा के तीन तला झुमका मांगब, समझो? हाँ, नियक चार खूब मिली फैलहरे, हैं? आ तुम बताओ, बिल्कुल बौड़म बनत हो। हाँ, तनी भर खून नहीं निकरवाए चलते हो, हैं? देखो, खून निकरवाए लेबो तो उधारी नहीं देक पड़ी, हैं? खून तो फिर बन जाए, खवाई पियाई तुम्हें तो खून बराबर होइ जाए। हे जी, हाँ, चलो, चलो, चला जाता है। अच्छा ठीक है मोटकना, तोरे साथे हम चलबै, लेकिन एक थैली से दुई थैली हम नहीं देबै। हाँ, बताए दीत है, नहीं तो हम चल ना पइबै, खटिया ले लेबै, हैं? हम बीमार होइ जाबै, खून सब उतरवाई देबै तब। हाँ, हाँ, चलो, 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 उठो जल्दी से, नहीं चलो हमारे साथे। हाँ, अरे, यक्के थैली लेहैं डॉक्टर, ज्यादा न लेहैं, परेशान न हुआ। चलो, पैसा तब मिल जाई, हैं? अपन सब सामान वैसे खरीद के चली जाबे नैहर। आओ, जल्दी, जल्दी हमारे पीछे पीछे आओ, चलो जल्दी डॉक्टर खिया। देखा तो सारे का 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 करे पड़त है, हैं? अब चली खून हमार उतरवाए के ले जाए अपने भतीजा खरती सब कुछ गुंजहा गोड़हरा। डॉक्टर साहब, हमका 20,000 रुपया चाही, 20,000। हाँ। देखो, आपके पति ने एक ही थैली खून निकलवाए, उसका 10 ही हजार मिलेगा, ठीक है? हैं? और 10,000 रुपये हम देते हैं आपके पति को, ले जाओ अब। अरे मोरी मैया, आय, 10,000 मा बहिनी कुछ ना होई। 10,000 मा जान ले बहिनी, काउ साड़ी लुगा अपने भौजी खरती खरीदबै, काउ लड़का खरती खरीदबै, हाँ, काउ अपन संडिल लेब, अपन शौक सिंगार पूरा करबै, आय, काउ बहिनी गुंजहा गोड़हरा लेबै, आय, 10,000 तो कम है। ए डॉक्टर साहब, हमका 20,000 चाहत है, तो एक थैली और निकाल लियो ना। ए मोटकना, वैसे एक थैली निकाली नहीं डॉक्टर, हमका चक्कर आवत है। अब तू दुई थैली निकलवाए के हमका मारा चाहत ही रे, हम ना निकलवाइबे। हे डॉक्टर साहब, हम जाइत है। हाँ, हाँ, हम ना निकलवाइबे। ए जी, तुमका गरुहन नियग नहीं लिए का है? आय? बताओ, तू बताओ, अगर नहीं लिए का तो कोनो बात नहीं, ना निकलवाओ। चलो, आपको मंजूर है तो चलो, अंदर चलो, एक थैली और निकाल लेते हैं। अगर नहीं निकलवाना है तो 10,000 रुपया पकड़ो, चलो यहाँ से चलता बनो। नहीं, नहीं डॉक्टर साहब, ले जाओ, एक थैली और निकाल लियो। अरे दादा रे दादा, का चाहत ही मलकिनिया, हमका जाने से मारे के लागे ही। दादा एक थैली निकालिस कम रहा, अब दादा दुई थैली निकलवा लियत ही। अरे राम हो, अब का होई हमार? अम्मा हमार भौजी बड़ी खुश होइहैं कि हमार नंदिया इतना लेके आइस। अम्मा हमार कहिहैं बिटिया हमार। हमार केतना ढेर सामान लाई थी। वैसे हमका बढ़िया गरुआ नियगा चारा मिली। कह दिया, "अम्मा, हमका या तो सोने का हार दिया, या तो तीन तल्ला झुमकी।" हाँ, और अपने मनसवा खरती कपड़ा लत्ता अलग सनी, साड़ी धोती लुगा आपन अलग सनी, शौक सोलह सिंगार आपन अलग मांगब, सब कुछ लइके तब नैहर से विदाई करवाई कइबे। हाँ, चलो, चलो, काम होई गवा, पैसा कौड़ी तो मिली जाई, पैसा कौड़ी व्यवस्था होई गवा। चली पहले अपने आदमी घरे छोड़ी, फिर वही लागे तब सर सामान खरीद के वैसे नैहर जाबे। हाँ। अरे राम हो, अरे राम हो, अरे दादा, बड़ा चक्कर आवत है मलकिनिया। अब हमका रोटी पानी के बनाई दे, तू नैहर चली जाबे, जैसे लागत है गिर जाबे। अरे तू पता नहीं का, तनी भर जैसे दुई थैली का डॉक्टर खून निकलवाए लिहिस। हाँ, मार कुहुर कुहुर करता हो, सब ठीक हो जाबो। हाँ, चलो, चलो जल्दी से नी, हाँ, अंदर खटिया पर आराम कर, खाना पीना बनाई धई जाबे, और काकी से कही जाबे खाना ना दीन करिया तुमका टाइम से, ठीक है? अब 2 दिन के बात है, फिर चली अइबे। हाँ, नियगा चारा लइके। अरे मलकिनिया, हुआँ जाए का बैठ ना जाइस। हाँ, बैठ ना जाइस, चली आइस घरे। घरे चली आई, नहीं तो हम कैसे खाबे, कैसे उठ नहीं जाता है। बड़ा चक्कर आवा, जल्दी लई चल हमका, लेटाए दे खटिया पर यहाँ। और एक गिलास गरम करके दूध ले आओ, दूध पी ली तो तनी भर ताकत हुए अंदरवा। दादा रे दादा, जितना खून नहीं बनत है, उतना तो दुई थैली हमार निकरवाए दियो। ए, तो पइबे ना नियगा चारा, हैं? सोने के जान लिया पइबे नियगा चारा डबल तिबल, हाँ, हैं? तू तो हूँ कहबो, "वाह मलकिनिया वाह, केतना ढेर सामान लाई है नैहर सनी, हैं? 20,000 तो कुछ नाई है जान लियो।" चलो ठीक है मलकिन, ठीक है, हमका लई के लेटाई दे। का बताई बहिनी, नैहर आई गन है। हाँ, केतना हमका अच्छा लागत है, खूब ढेर सामान लायन है। हाँ, हमारी अम्मा देखिए, भौजी हमार देख के खुश होइ जइहैं। भौजी खरती साड़ी लइ लिहन, अम्मा खरती लइ लिहन, हैं? और चार पांच डिब्बा मिठाई लइ लिहन है, रसगुल्ला, बर्फी, हैं? और काला जाम, कलाकंद, सब मेर के लेने पूरे गांव बटेबे जब सोहर गावे सभी अइहैं। हाँ, कि वाह वाह तारीफ हुए हमार, हैं? और भौजी के बेटउआ खरती अपने, हाँ, हैं? गुंजहा गोड़रहा दूनो लइ लिहन है। हाँ, हैं? नहीं सही का कुछ लइ पान, सोचे ना चांदी के करधन, लेकिन चांदी के करधनिया बड़ा महंग दियत रहा, तो थोड़ा रुपया पैसा कम पड़ता है, तो हाथे गोड़े के लइ लिहन है। हाँ, पहिने तलिक बाद मत फिर देखा जाई, फिर सोनवा को गढ़ाई दिया धीरे धीरे ऐसे कई के। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो। अरे हमार बिटिया, आई गई तू? अम्मा नमस्ते। हाँ अम्मा, आई गयन। अरे अम्मा, बड़ा भारी है गठरिया, उतरो उतरो अम्मा। बिटिया लेके चल, लेके चल भीतरी रख, चल ले चल अंदर चल। तोहरे भौजैया तहार पूछत ही बार बार, "हे सासू अम्मा, कहाँ रह गई तुम्हारी बिटिया? अबहीं तलक देखाई नहीं परी, हैं? बिहान छट्ठी है, सब कुछ करे धरे खाए।" ए अम्मा, तू परेशान ना हुआ, भौजी से तो परेशान ना हुआ, आई गन, सब कुछ संभाल लेबे हम। हाँ। ए ला लू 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 लू, बाबू, बाबू के देखो, हे बाबू हमार तो अपने पापा पर गया है। आखिर बेटवा हुए ना तो पापा पर जाई, बिटिया हुए तो महतारी जाता है। ए दीदी, तो हम तो जानी आसे छोड़ देहन कि दीदी अइबे ना करी, हमरे बेटवा का अखिया से सूने रह जाई, कजरा न लागे। ए भौजी, मने काहे ना हम अइबे? यही दिन का तो हम इंतजार करती रहन कि हमरे भौजाई कब बेटवा हुए, कब हम जाई कजरा लगाई, हाँ, नाची गाई, नियागा चारा मांगी भौजी से। हाँ, ले बिटिया ले, यहाँ बनाए है हलवा, ले, ले खाए ले, तू है तनी भर रखा रहा, पनिया ले आए तो है। ए अम्मा, रखा, अब खाए वाली, अब पानी वानी पी लिया, अब बदनिया पहुँचे तो पियन खाए ना है, भतीजा खिलाए दे। ओले, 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 बाबू, हमार बाबू। बिटिया हमार केतना खुश ही, हाँ, खुद बेटवा खिलावे के चक्कर में नाती का हमरे भतीजा अपन पानी पत्ता नहीं पियत ही। ए अम्मा, तो का परेशान होती है, बैठो, हैं? हमें जब पिए खाए को तो भूख प्यास लगे, पी खाए लिया भाई, पहले हमें भतीजा खिलावे दे। हाँ, ठीक है बिटिया, खिलाओ, खिलाओ। लु, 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 बाबू, छनवा हुआ है, ओ, बाबू हमार पापा पर पड़े हैं। हाँ, हमार लाल, सब कुछ लुटा दिया लाल तेरे होने में, अब क्या लुटाऊंगी लाल तेरे मुंडन में, अब क्या लुटाऊंगी लाल तेरे मुंडन में। हमरे भाई है नंदे लाल हो, चली आना ननदिया। हमरे भाई है नंदे लाल हो, चली आना ननदिया। एक दो कपड़ा नहीं लाना मोरी ननदी, एक दो कपड़ा नहीं लाना मोरी ननदी। हमरे तो दर्जन के रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो भय नंदी लाल हो, चली आना ननदिया। हमरे तो दर्जन के रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे भाई है नंदी लाल हो, चली आना ननदिया। आंगन बीच खेले लालनवा, खुशियों का नजारा है। आंगन बीचे खेलई लालनवा, खुशियों का नजारा है। दादी का प्यारा ललना, दादू का दुलारा, दादी का प्यारा ललना, दादू का दुलारा, दादी का प्यारा ललना, बाबा का दुलारा। आंगन बीच खेलई लालनवा, खुशियों का नजारा है। भाभी खोलो तिजोरी का ताला, आज जन्मा भतीजा हमारा। भाभी खोलो तिजोरी का ताला, आज जन्मा भतीजा हमारा। भैया घर पे नहीं है, चाबी मिलती नहीं। भैया घर पे नहीं है, चाबी मिलती नहीं। अब ना चलेगा कोई बहाना, भाभी खोलो तिजोरी का ताला। अब ना चलेगा कोई बहाना, भाभी खोलो तिजोरी का ताला। चलो बहिनी, हम सब चलित है, ला लड्डू वड्डू खवाओ। चला छठियौनी उठौनी होई गवा, अब आपन बहिनी नाचो गाओ जौन मर्जी कर। चला दियो, बड़ी रात होई गई। हाँ हाँ, खाओ खाओ काकी, लड्डू खाओ। हे दखिनहा भौजी, तहूँ लड्डू खाओ। हैं? आखिर आए हो छठियौरी मइहाँ, तो हमके दुई चार गौनई होई जात है। खाओ खाओ सभे। हाँ बहिनी, लाओ लड्डू वड्डू दियो, नंदरानी चली अपने घरे, चलता बनी। 2 दिन बाद। हेलो, हेलो, मलकिन। हाँ जी, और कहा हाल चाल? ठीक हो तुम? अरे मलकिन, अब तो चली आओ, हैं? अभी हमरे बड़ा चक्कर आवत है, तबियतवा हमार ठीक नहीं है, नियगा चारा लइके चली आओ अब। मलकिन हो, कितना दिन रहबो तू हुआँ, हैं? लड़के बच्चे स्कूल जात हैं, का करी मलकिन? चली आओ अब, देखो बहुत रह लिहू, छठियौरी उठियौरी होई गवा, 2 दिन और रह लिहू, अब चली आओ। अच्छा चलो ठीक है, फोनवा रखो, हैं? अम्मा से कही था बिदौनी उदौनी करें, चली अपने घरे। ठीक है मलकिन, ठीक है, चली आओ, रुकियो ना, आजिन चली आओ। हाँ, अब तबीयत हमार ठीक नहीं है। ठीक है, ठीक है, चली अइबै। का रे बिटिया, दामाद बाबू फोन करे रहे, गुस्सा करत रहे का? हाँ अम्मा, तोहरे दामाद के फोन आवा रहा है। ये अम्मा, अब हमरो भौजी से कह के विदाई उदाई करवाओ, हैं? और हम चली अपने घरे। हाँ ठीक है बिटिया, ठीक है, बेटवा लगे फोन वोन मिलवाए दीत है कि पतवा से कह दिया अपन जौन दिए लिए खो दे ले दिए, अपन इतना लाई वाई है, अब ना लेके जाओ कोनो चीज पाओ तबो नहीं ठीक है। हाँ अम्मा, और का, हमार विदाई कराई दे, हम अपन तनी कपड़ा लत्ता धर उठा लीत है। अरे, ये तो हमारे भाई बबुआ के पापा फोन करता है, ला देखी तो का करे करते हैं। Hello, hello. हाँ मालकिन, आवाजिया नहीं जात है का? हाँ हाँ बोलो बाबू पापा, और ठीक ठाक है? हैं? का कहत हो, फोन मिलाए है? अभी सुबेरा तो बतवाने न रहा। ए मालकिन, यहाँ कहत रहे ना, बहिनी के विदाई उदाई अम्मा कहत रही कई दियो, तो देखो, जौन दिए लिए कहे दई ले दियो, हैं? जौन अपने भौजी तहार नैहरवा में अपने हरवा पायु रहा, रक्षाबंधन बंधनिया वहाँ दई दियो हमरे बहिनी का। बाद में रुपया पैसा हुए ना तो बहिनी का हम, आए, तुका हम दूसर गढ़ाई दिया भाई। अब देखो, उतना सब कुछ लेके आई ना, हाँ, काजर वाजर लगाई नहीं, आए, तो वही दई दियो, तो बाद में हम तोका लाई दिया भाई दूसर बढ़िया हार। आओ के हो भवानी कटाऊ, वो हरवा उठाई दई दी तोरे बहिनी का। अबे आयो, अपने नैहर पाने तोरे बहिनी का हम दई दिया भाई। हाँ, कुछ नहीं दिया बउआ भाई। हैं? का करे हम कहना कि लेके आओ हमरे लड़का खाती, हैं? गुजहा गोड़हारा कपड़ा लत्ता लेके आओ। हाँ, ना लेके होती झूठ झाड़ से काजर लगाई देती, हमरे कुछ नहीं है, हम ना दिया बउआ भाई, समझ के कि नहीं? हाँ, विदाई करवाई दी, जाबे हैं तो घरे जाती नहीं है, कहूँ पकड़ के बांधे हन रसरी लगाई के। आई रे मोरी मैया, ई का कहत ही रे मलकिनिया, ई का कहत ही? हैं, तार तो दिमाग खराब होइ गवा का? हे मलकिन, अपने घरे जाई तो का मने सबे कहिहैं कि मने भौजी के एकरे बेटवा भारा कुछ दीन ना, एकर भैया वैया, गाँव टोला के सब का कहिहैं, हैं? थू थू करइबे का? हे मलकिनिया, देख, दई दे, दई दे, हम कहित है। हाँ, बाद में तोका बनवाए देबै और साड़ी धोती लई दे, रुपया पैसा लगाई दीत है। अच्छे से विदाई कर हमरे बहिनी, कोनो कमी ना छोड़। ए बाबू पापा, कान खोल कर सुन लिया, रखा फोन, ना देबे तो ना देबे, हाँ, कुछ नहीं देबे, का करे आइन ही, हाँ, बड़े आया है, दई दे, दई दे, हमरे लगे कुछ ना, एको फूटी कौड़ी ना उनका दिए खरती, जाए मर जाइए बैठी रहे, हाँ, रखा फोन। हाँ? आय रे मोरी मैया, ला जल्दी बैग उठाई अपने घरे भागी। दादा ई का कइ डारेन, अपने पैर पर खुदे हम कुल्हाड़ी मार लिहन। अरे मोरी मैया, ई तो हम कहेन हमरे भौजी के यहाँ जाबे, सब कुछ देहे सोना चांदी, तो भौजी हमार फूटी कौड़ी नहीं दे कहती है। ला जाए अपने घरे, नहीं मार डारी जाबे हम। भवानी कटल कहते हैं तू आपन चीजें जौरिया दे दियो, चली लुकाई के रख दीता है। ऐसा ना हुआ सासू अम्मा यह सलाह दिया जौरिया दहजरी पुताऊ दिया है। काहे दी? हम कहूँ नाई के ना कि हमरे बेटवा भवा तू लेके आओ चीज और गहना गुरिया। हाँ, हैं? का लेके आइनी चांदी गुंजहा और पैर मा के, हैं? वका चली दे दी सोने का उठाई के। हाँ, काहे दे दी? कुछ नहीं दिया बा इनका, फूटी कौड़ी ना मिले, कुछ नहीं हमरे लगे। जाए आपन मर्जी रहे। आई बहिनी, घरे तो पहुँच गए। अब हमरे मालिक पूछिहैं कि का पायो नैहर में, तो का हम जवाब देबे? अरे मोरी मैया। मलकिन, हे मलकिन, आइ गई तू, तोहरे रहिया अगोरत रहन, हम जानत रहे हमार मलकिन आ जइहैं। हे मलकिन, हे, ले देखाओ तो तोहार भौजी का दिहिन ही, का पाई नेगाचार मइहाँ, हाँ? का तेरे सोने का हार लियम नहीं झुमकवा, ला देखी तो, ला देखी, इतने दिन के बाद तोरे भतीजा आवा रहा, हाँ? तो दिहिन तो होबे करे, हाँ? है कि नहीं हमरी सासू अम्मा हमरे सार और का बोलत है, हाँ? सरहज। हे जी, देखो, हमका कुछ नहीं मिला, कुछ नहीं मिला। कहिस रे, का कहिस कुलच्छिनिया? कुछ नहीं मुला। दादा रे दादा, हमार खून उतरवाए दीस, हैं? हम खटिया ले लिहन, कामे धामे नहीं जाई पायन। हाँ, हैं? बतावा ले हाल, हैं? हमार जिंदगी खराब कई के अपने भतीजा खरती ले गए, सोना चांदी गढ़ाई दीस, और पाइस नहीं फूटी कौड़ी, हैं? तू हरामजादा कुलच्छिनी का, बैग उठाओ, निकर हियाँ से, निकर हियाँ से। अरे मोरी मैया, हे जी हमका छोड़ दिया। अरे दादा मर गएन, हमका का पता रहे कि हमरे सास भौजी हमरे गद्दारी करिहैं। हमका कुछ ना मिली, हम तो मारे लालच के लेके गए ना कि लई जाबे तो हुआँ पइबे लहबे। इतना दिन के बाद, हैं, हमरे भतीजा आवा है, हाँ, हैं, हमार भौजी देहे ले, हमारी अम्मा देहे ले, हम नाहीं जानत रहे इनके कुछ ना मिली। अरे बनवारी बेटवा, ई का करत हौ? हैं? काहे एका पतोहिया का मारत हौ? कब दुल्हनिया आइ गई घरा? हैं? ई तो गई रही अपने नैहर, अपने भतीजा के काजर लगावे। अरे काकी, जनती नाई हरामजादी का ना, ऐसे पारे चाही। हाँ, हमार खून उतरवाए कर ले गए अपने भतीजवा खरती सोना चांदी गढ़ाइस, और पाइस नहीं हुआँ फूटी कौड़ी, हैं? हैं? हमार जिंदगी साथ खिलवाड़ करिस ही। हाँ, हैं? दादा अभी तबे तो हमरे इतना चक्कर आवत रहा। आई मोरे मैया, हे पतोह, ई का कहत है बेटवा? हाँ, ये तो अगर तुम्हार सासू अम्मा आज जिंदा होती तो उनके दिल पर का बीतत, हैं? अपने पति के जान से बढ़ के तोहार भैया भतीजा होई गए, हैं? खून उतरवाई के ले गए हुआँ सोना चांदी गढ़ायो। अरे जितने चादर रहा है उतने पैर पसारो, समझियो? हाँ, ज्यादा पसरबो ना पैर तो चादर छोट रहत है तो गोड़, का बोलते, बहिरे निकल जाई। हाँ, जितना बड़ा चादर हो उतने गोड़ पसारे कोशिश करा जाता है, समझू पतुआ? ई का कई डारू रहा, हैं? हमार बेटवा बेचारा, हैं? खटिया लई लीस रहा, उतना ओकरे चक्कर आवत रहा। अगर कुछ होई जाता है तो नैहर से जाती हूँ, ससुरे से भी जाती हूँ। हाँ, हैं? ओकरे बाद में तोहार सुहागो धोई जाता है, कोई नहीं तोहरे काम में आवत है। देखियो, देख लियो पतुआ। हे काकी, हमका माफ कर दिया, हमें का पता रहा कि हमार भौजी हमरे साथ ऐसन करिहैं। हम तो कहन हम पइबे लहिबे, भतीजा आवा है हमरे, आए, हमें नाहीं जानते हैं कि हमरे साथ धोखा हुई, नाहीं तो काहे अपने पति के साथ हम खिलवाड़ करते हैं जिंदगी के साथ। ए जी, छोड़ दो, छोड़ दो हमका, हमका अपने गलती पछतावा, हमका ऐसा नाहीं करे चाहिए। देखा भैया बाबू लोग, देखा, हैं? हमार जिंदगी नरक कर दीन, दुई थैली खोन निकलवाए लेके गई भतीजा खरती, हैं? गहना गुरिया गढ़ाई के, पाइन नाहीं, तो फुटही लगरी, फटही लगरी पाइन में चली आई वैसे मुँह उठाई के। हाँ, आप लोग का स्टोरी कैसा लगा कमेंट जरूर करी, और जो चैनल पर नया सब्सक्राइब कर लिया, ठीक है? तब तक के लिए देखते रहो अनीता कार्टून 43।